हाँ, ठीक। कहो ए अम्मा, इहाँ इनकर बहिन है? हाँ, इहाँ इनकर बहिन तनी। का ए बहिन, सम्हारा है ने, सम्हरवा आइल बाई। कुछ कहलू का? इनकर जैसा पेट गुमाड़ा के ना फूलल बा, ऐसा इनकर गाँड़ गुमाड़ा के ना फूलल बा। आ? ए बहिनी, कैसे तू यहाँ बोली? 454 की साड़ी बलमा देहिया होई गे भारी, 454 की साड़ी बलमा देहिया होई गे भारी। बतावा, खेल है कि बरहा पुरुष पे लड़का होवे के बाटे। हाँ? एक सबेरे तो खटिया पे सुतल है। ई ना काम धाम ना करे, खेल है कि बरहा पुरुष पे लड़का होइया बा, और तो केहू के लड़का ना हो भला। हाँ, इतना गुस्सा बरवावे, मन तो कहला छोड़ छाड़ के चल जाए। एक सबेरे से माजे है, धोए, बनाए, खियाए, कुल करे, अब घरो दुआरो ना बटोर सकत है। बरबरात है, वो तोहर पतोह है जौन बा, और का? अच्छा, ये बतावा, मान लो बड़की के तबीयत खराब है, हाँ? छोटकी के का है, एकरे सहूर गुण ना हो? अरे, हाँ? इतना एक बेला करे में, हे बूढ़ा, हम बनाई, खियाई, माजी, धोई, झारी, बटोरी, हाँ। तो कुल काम करत है, हम कहते अपन बहिन बोलाई ले, हम ना करब। उहे सुनत रहे ओरहन उनकर। हाँ। तो हम भाई ठीक है, ना करबू, तो वो अपन बहिन बोलाई ले, अपन करवाई ले, का करब? चला है, देखा, तू टेंशन मत ला। कहाँ गइल बड़की? हाँ? कतौ गइल होई। हाँ, बोलावा। तबीयत ओकर ना सही है, हाँ? जानू, ओकर तबीयत ना सही। ठीक है तबीयत? नाही, उल्टी तो चल के होता। जाए के गइल हो तू, दवाई दिवाई देल हो तू। का हाँ? दवाई बाटे? का दवाई ओमा काम करे? अच्छा, पेट से, हाँ। हाँ, तो का ओमा दवाई है? अच्छा, अच्छा, तो तब तो, बनवा अच्छा, ये बताओ तो इन्हें बनवा खियाओ में इनके भारी पड़त हो। जब अपना रहले नौकरन के दिन भर खटले हाँ। नहीं, और जब ओकर तबीयत भाई ठीक है, भगवान उतना दिन पर सुनौलन, तब इनके जरन होइ गया। बतावा ल, हाँ? देवरान जेठान के डाह बहुत होला। चला है देखा, जा तू समझा बुझा दे बड़की के, और है देखा। और ज्यादा और बसी करे तो अपन बहिन बुलाई ले। ठीक है, बुलाई ले खर्चा अपन। के संभाल दे, ओकर बाद तो हमारे हइये ही। अब तोहा कहिला कि पतोहू से दबाई के रहल करा, उन्होंने चपले रहल करा। हाँ? छोटकी बड़ी लहगर है। लहगर है का? हाँ, जौने आवला तौने कहीं ना वाला। अब बड़की है, देखा, ओके मिला के रहा। देखा तू बड़का लड़का कितना पैसा कौड़ी हर चीज भेजत बा, कमात बा, वही के कमाई से आज इनहू यहाँ मन बढ़ई देखावत बा और लड़को मन बढ़ई देखावत बा छोटका। हाँ? का करबा, और इन मन के बार पहले से है। मियाँ बीबी जौन हो, ये ऐसे मन बढ़ई देखाइए तो हमसे चली न। हाँ? का करी, हम से ना चली, लेकिन चला, अच्छा, हम जात है, देख के हम आवत चला, हम आओ, चला, हम का यहाँ घंटा ही जाऊ। ए दुलहिन, का अम्मा? का सुतल हऊ बहिनी? काम धंधा करे के एक मिली बरबर बरबर कइले बाटे। ए अम्मा, तबीयत ना सही है, जनता हो, फिर हम पेट से हिला तो कहाँ से हमार कुछ करे के मन करी? हिम्मत खवाइता ना है तो काम कहाँ से करब? एक मिली माजत हो, धोवत हो, बरबरात हो कि हम नौकर बनल हई, सबकर माजी, धोई, बनाई, खियाई, देश के काम जोड़ावत रहल, अपन बहिन बोलाइले, हे बोलाइले। कोई अम्मा, जब उनका लड़का पेटे में रहल, तो हम रात के रात ना समझे, दिन के दिन ना समझे। बतिया सही कहलू बहिनी। हम हग्गल मुतल उनके लड़का का आज बड़ा हो गया था, जैसे करते हैं, हम कुल कर देली थे। मार बरबरात रहे, तू अपने बहिनिया के नाम फोन करके बुला ले। ठीक, हम अपने बहिनिया के बुला ले, हमरे करवैया हन, हम ये देखा थे कि देवरानी जेठानी में कौन सी सुम्मत है। बतावा, हम कितना अकेला छपटी, अब वैसे आई देखा कटरी चटनी बनाई। हमार टेंशन मत करा, अगर ज्यादा दिक्कत है तो हम नैहरे चल जाब कहा थे। नैहरे जिन जा बहिनी, अपन बहिनिया बोला ले, कम से कम जाना लू, बुढ़उआ तो है माना लेन, हमहू सब मानता भाई। अब तू चल जाबू, कौआ हकनी है, ये बेला कोई बेला दे, वह पेट जार जार। तो तू रहलू तो टाइम से हिम्मत करके हमार सब तो पेटवा भराला। चला ठीक है, अपने बहिनिया के हम बोला ले, लेकिन एनहू से कह दे कि अगर हमारे में उ ना कर दे तो हमहू अब ना करब उनका। हाँ, अब कर, देवरानी जेठानी वाला बात है, आपन करा करवावा, जौन मन तवन करवावा, हम ना जानी। हम रात भर इनके वो लड़का के भयल तो हम रात भर जाग जाग के हछवानी है, पूड़ी है, सेठौरा है, बान्हे करे, वो सुतल है उनका लड़का, कहाँ डॉक्टरी में सुई लगवावे के, कहाँ का करे के, हम ले ले दौड़ दौड़ कैली। आज हमार ये दिन भर तो रात तान देनी, आज अपन औकात दिखा देनी कि देवरान जी अरे मार ना कुरात रहन, बुढ़ऊ बल कुनाइन बोललन कि का करे पतोर मुँहे लागल, हम कहे, हम का करे लागी हो? उहे जरजरात हो कि हम जरजरात है? ए माँ, तू का टेंशन मत कर, हम अपने बहनिया का फोन लगावत है, ले चल, ले। हाँ, लगावा। चला ठीक है, हम ओके लगा के बोल देते ले। फोन लगावत है अपने बहनिया का, मत कहा बाद में। हेलो। हाँ दीदी। हाँ बहनी, कैसे है? ठीक है, अपन बताओ, ठीक हो? हमहू ठीक है बहनी, और माई होई? सब ठीक बा दीदी, अपन हाल चाल बतावा, जीजा ठीक है? हाँ जीजा ठीक है, सब ठीक है। वो बहिनी जनता हो, ये अठवा लग गल हउवे, और हमार जौन देवरान जेठान है सब तान देले, केहू करत ना, कहत है कि हम ना करब। अरे बहिनी, ससुरी तोर का कहा? हमार बूढ़ा जनता हो बहिनी, पुरनिया है, का करिए, गैया हो, खेती हो, बारी हो, जो हम लेके बैठी है, तो कहाँ से? तोर बुढ़िया का बरे दीदी? ए बहिनी, हमार बुढ़िया हो, जान तो हमार बुढ़िया केतना करी, घरे में का करी कि बहरे का करी, गैया देखिए कि हित ना देखिए कि खेती गृहस्थी देखिए, का का देखिए। अब जानत हऊ, देवरनिया जौन है ना, अब ओकर लेड़ निकल चुकल है ना, कासे ओकर अब ना करे के हुआ। अब तो भाई, अब उ तो 14वाँ बन गइल ना अब। हाँ, हाँ, सिर्फ देखई में हाल बलिया बोल आए बाप। अब वही तो कहत ही, अब तान देलेस ना, अब ओकर लेड़ निकल गइल, अब ओकरे ना कपारे पड़ी। अब जानत ओकरे जलन हो गल, बरहो पुरुष पे भगवान देत हन ना, ओकरे जलन हो गल बहिनी। अरे जलन तो होबे करे दीदी, ओकरे छाती पे मर्रत होई कि तो लड़का पैदा हो जाए। और का, उ सोचलस कि अकेले हम उचक पचक के खात है, अकेले खेती है, गृहस्थी है, अब हिस्सा लेवे वाला आवत है ना, यही से ओकरे अंदर जलन हो गयल हउवे। चला बहिनी, कहत है तनी जल्दी आऊ, ठीक हउवे? चला दीदी, शाम के आई भैया के लिए। चला ठीक हउवे, रखत है। चला। चला देखा अम्मा, हम अपन अब बहिन बोला लेली, अब हम नाटे ये होई गयल रहल है। चला अम्मा, हम अपन देखा बहिन बोला लेली, अब उनके करे इतराज मत होई, अपन जैसे मर्जी से करे, जौन बोली टिबोली बोलत रहनी, अब मत बोलिए। चला ठीक हो, हाँ। कह देत है। चला अब ठीक हो। बहिन आवत हो, अपन तोहे बनाई खियाई, अपन आराम से तोहू ऐश करा, ओनहू ऐश करा, हमें का, हमें जे रोटी दे दे खाई के अपन लबे। ए अम्मा, हाँ, जैसे हमार बहनिया जैसे सबके बनावत हो, वैसे तोहू के बनाई। अलगौजी ना भयल ना, ओन अपने हिचातानी कैलिन, हम ना हिचातानी कैले। चला, जाए दा, चला। चला ठीक है अम्मा, जा हम एक घंटा आराम करब। जा, अच्छा, तू सुत। ठीक है, जा। रहो। का हो? अरे उठबा। अरे का भयल? जैसे लागत बाटे तू तो खर्र के ठाड़ से सुतत बाया। का देखा, करी अभी बता। ठर्रा नींद। हाँ? या आधा जुहानी में बा, आधा गाड़ी में बा। कि का कैले, का न कैले, ऊ कैले, ऊ कैले। मरी का? हाँ, तू का करे मरबा? हमें मरे बा, हमें तो जरन लिखा। जरन लिखल है। दू जने हैं, दू रकम का हैं, भगवान से गढ़ के मिलल बाइन। जा तो ओकरे बहनिया के लिए आउता। केकरे बहनिया के? सिमुआ के। पतोहिया के? अरे राम रे, नाम लेबा त कटि जाबा ना। अरे भाई, अब देखा, बिटिया पतोह है, हमेशा जौन है इज्जत सम्मान देहले भाई। हाँ, आरती कपूर लेला मनावा, और का करबा? ठीक हो, सिमुआ के बहनिया के लिए आवे क्या? हाँ। तो ठीक हो, हम जात है। और रोज आवत क्या? रोज करे है, रोज नोख चुअत बा। दरिया जा देख के छय हो जात है। बहिन बोलाए लेते हो, वो अपन खटिया पे खाई, अपन खटिया पे जा लिया ही आवा, कत्ते चौमानिया पाई के रुकी हो गई। ये हरे? हाँ, वो से आई वो रे चौमानिया रुकल हो गई। चला अच्छा, हम जात है तब लियौले आई। जा। हाँ। का करी तब हम? चौमानिया पर रुकल हो, जा लेके आवे के हो गई। अच्छा, ये बतावा। का? बोलावत है उ बड़े चौक से, अरे कौनो चीन्ह बार देबू? जेकर हउ देही, हम्मा का पड़ल हउ गए? आई त सौर पूजी। पूजी? हाँ, हाँ, सौर पूजी। अब पोता चाहे पूजे। हाँ, एक्कै भयल। चला बुढ़ऊ, जवन कहबा तू तोहरे वाली कर। क्या जाना चौमानिया पाई गइल हो। चला अच्छा, हम जात है, लिया के आवत है। हाँ। हाँ। कहो ए बाबू। का हो रे पतोहिया? बड़की माई आइल है तोहर। का, देखा। अरे, यहाँ लायक रहल हो त का करे यहाँ? तब का, गाँव देख। बटोरे के जरूरत रहा। सही बात है। हाँ? ई ना, हम ओकर बड़की माई है, जब हमें बड़की माई बनावत ई ना, सुन पहले। जे जरी तो का करब? त कैले धैले होती ओकर, त का करे, वो अपन बहिन बोलावो। फिर हाँ? आन का लड़की हो, अपने देश में का करे लियाई आवत है? तोर बहिन आवत है। हमार बहिन? हाँ। अरे, हमार बहिन आवत त हमें फोन करके आवत कि अरे, सीमा का बहिन आवे, चाहे तोर बहिन आवे, बहिनिया बहिन की का भयल? अच्छा, अच्छा, हाँ, सीमा अपन बहिन बोलावत थी। अच्छा, हम जाने कि एनहु के रोटी पुआ में फाटत रहत है, हर कामे में फाटत रही। तू अब यही में, अब चार जने का खुराकी, एक जने और बढ़िया, पाँच जने खुराकी। नहीं, नहीं, सही बात है। आ जाथन, हमरो हाथ बटाए लेइहैं। हाँ, बटाए लेइहैं, चला। हाँ। तोहरो उहे मना, ए बुढ़ऊ, ना हो। हम जात हई। कहीं कोनो लड़की लड़का हो जइहैं, तो तू जा जिन, हम जाते लिया के आइला। जा, जा लिया के एकरे ले चले में जिद अरे, हम करा। फर दे आवत है। हाँ, जा। चल, चला, अच्छा, बड़ा तू हऊ धक्का ताना मारत रहलू ना, तो उहो अपन बहिन बोलावत हो गई, अपन बनाए खियाई, माजी धोई। मनई ने मारी। कहब ना। तू बियात रहलू तो उ संभाल ले, तो जब ओकरे गाय आल तो तोर फाटे लाग। ई ना का संभारी है ना हमार। का कमरिया, का तू ओकरे कट्टर ना होइ पइबू। हाँ, जौन जितना पक्षी चलू ना, उतना हाँ, तू ओकरे कट्टर ना होइ पइबू। जितना ही चलू ना, उतना पछताबू। का पछताब रे? हाँ। ओकर लड़की लड़का समारे भर तो तोहर बनवाई खियाम का साला होता, और तू जब फूले लालू, वो सारा काम कहीं ना आवत रहल। तो हाँ, कहीं ना आवत रहू। तो हाँ। तू खाली गाला में तेज हऊ। अपना पेट फुलाए के हम तो माजत रहे, धोवत रहे, बनावत रहे, खियावत अरे राम रे, जैसन करे रहू, हमार चोरवा जानत रहल। चला, जैसन करनी वैसन भरनी, जैसन कैले हमारे संगे वैसन हम करत है, बात खतम, हमसे लड़ू जिन तू। अच्छा जा तू, तू हट के जा, जिन जा रहा। घबराओ जिन, हम आई नून ना है, जौन कहाला ना कि जेकर जे ज्यादा पक्षी चला ना, उहे ओकर नरक में गिरावल, जेकर जे कम ही चला ना, उहे ओकर अथा हगनी में उतारी। हाँ, चला, गोली चढ़, अपन अपने पास रखा, भग। तोरे लगे रहा तो हमेशा जो के जरना रहला, तू तो वो जनम को चौपट ही रहलू है। तू का रहू? तू का बताई का रे? बताई बस ठोक दे जानी। मारा थे हो, एकर देखा आऊ, हमारे दुल्हा कमाई लेवा, तो हम लेवाई बूढ़ा हबड़ाऊ जी। तो हम बता चल थई ना, कवन हुस्न का परी है, तो देखी उनकर बहिन आवत है, तो मार हमार बुढ़िया फुलौरी भइल ना, चल थई देखत ही। आवा, ए बिटिया। हाँ बाबूजी। और बाकी रास्ते में कौनो दिक्कत ना न भाई? नहीं, नहीं, कौनो रास्ते में दिक्कत ना भरा, चला। हम पहुँच के कब्बे से अगोरत है तोहार। अच्छा, अच्छा। और तू वहाँ खड़ी बाऊ चौराहे पर, हम अगोरत है तिराहे पर। दीदी फोन कर दी ना, भैया चला गए मछली शहर, तो हम कहे चल चली। चला ठीक है, कौनो बात नहीं। चला हुआ तोरे दीदी के तबीयत खराब बा। हाँ, कहीं बहनी आवा। पतोहिया बहन राहे दे, का करे केहू परेशान करबी, लेकिन तोहार बहिन ने कहे ना, हमार बहिन आई तो हमार कुल करी। तोहार जौन छोटकी बड़ी हलबलिया है, बड़ा दादा रेसा करत हमरे दीदी से, तो का करी? हाँ, वो थोड़ा हमार छोटकी पतोहिया ने बहुत उल्टा दिमाग का हो। तो जा, अगर आज वह सही लायक रहल होत ना, तो का जरूरत रहल बिटिया? नहीं, सही कहा था बाबू, चला सही कहा है। चला है, का जौन करे धरे के रही, अपन करे धरे। हाँ, ओसे ज्यादा बोलू जालू जी। नहीं, का करे, बोलो, जैसे हमार बहन वैसे उनकर बहन। बहन तो बहने हैं, लेकिन का करबू, मनले मनौले के बाइन। उहे ने। हाँ, प्रेम व्यवहार से रहिए तो ठीक बा, और न कायदे से रहिए तो का जरूरत हो? चला बात सही कहा। और अपन तई खाए ले पिए ले जाए ओके, और कायदे से जौन नहीं, अपने बहन के सेवा करबे हाँ, भाई। तोहार, अब देखा, तू जितना कह देबू, उतना उ न करी। तबे न बहनी हमार फोन करीन है, बहनी चली आवा। बोलाइन है। सुने ताना में ना मारत रही। जाए दे, तू मारे दे, दुनिया मारे दिबा, उन मारी। जैसे नाम हलबली, वैसे कामो उनका हलबली रहा है। वाह, वाह। हाँ बच्ची। दीदी। ए पतोहिया। अरे आ गइली का बहिनी? हाँ दीदी, और ठीक हो? मस्त रहो। सुना? ठीक है बहिनी। आपन बहिन संभारा। हाँ। और हले, यही तोरे बहिनी के सर सामान हो। चला और संभार के रखू और पूजवा के चक्कर में मत पड़ू। ए बाबू, अगर वही लायक रहल होती, तो हम अपन आज बहिन ना बोलाई। ठीक है? बात तो सही कहा थी हो। चला अच्छा, हमहू देखा थक हार गयल बाई। चला ठीक है बाबू, हाँ, लेके आए उतना दूर से ही, इतना मोटरी पता नहीं का भरले बा तोहर बहिन। अरे आइले कपड़ी कपड़ा अपन लेके आलो, हम अरे का कपड़ी अरे बाबू, आई अपने बहिन संभारे तो पहिरब ने। बुढ़ाइल गोड़ धइला। का हो? और अम्मा ठीक हो? ए मालकिन। का हो? अरे का बताई है, देखा गए हैं। हाँ। हम जवन हो चौराहे पे खड़ी बाई, हम तिराहे पे अगोरत बाई। तब फोनवा तो कह देले हो तू हमरे बहिनी। कवन फोनवा बा? ए ना। अरे रे दीदी, दीदी घर रहा। बाबू तो चल गए बाजारे में, और इतना बड़ा का मोबाइल बा, तू ले ले बाबू। सुना, अब तू अपन संभारत जा भैया। जा। अब हम चली तैसे हम आराम करो, हम थक गया है एकदम। जा, जा। अरे बहिनी, माई ठीक बा ना? हाँ दीदी, माई ठीक। बहिनी, तो स्वस्थ आले। कहो ए अम्मा, इहा इनकर बहिन है? हाँ, इहा इनकर बहिन तनी। ए बहिन, संभारा है, ने संभरवा आवाज आइल बाई। कुछ कहलू का? इनकर जैसा पेट गुमाड़क ने फूलल बा, ऐसा इनकर गाँड़ गुमाड़क ने फूलल बा। आ? ए बहिनी, कैसे तू यहाँ बोली बोला ए बहिनी। कैसे तू हाँ, ए दे वो तो ठीक बा, लेकिन पिछवा ये ताते तक का निकलल अरे, वो सहरिया हो का बहिनी? ए अम्मा, जाना तो खैता पीता घरे का है, मतलब भिखारी घरे का थोड़ी है। पेटे से निकलाला, और तोहार बहिन गाड़ी से निकला दिन का? हाँ अम्मा, अच्छा। देखत ना है, लगत है ना हो कभी ना है का बहिनिया किया। ए, अच्छा तू हमरा बहिन अरे कुछ बोला मत। हम, तोहार बहिन तो हमार बहिन ना, बहिन हुआ मजाक करती है। ओए ए बहिनी, तू अपने बहिनी का संभारबू, तो है सब संभारे लागी। अरे अम्मा, तू का बोली बोलत हउ आए के? जितना हमार बहिनी ना कर दे ना, उतना तू ना कर पाइबू। आ ना, तोहर बहिन हन, बहिनी तोहार खराब ना लागे, लेकिन ये सूरतिया सकल से तो लागत पूरा गाँव बटोर के लेके भाग जाएंगे, एक कह जाएंगे। देख दीदी, तोर सास हइन ले। ये इतना सही बात अरे बहिनी, तोहार हम शरीर डेंजरवा देख के हमरे बड़ा हाय आवता हो। शरीरिया मत देखा। अम्मा जानो, ए दीदी हो, चला कहाँ पे घुमाए लिया। अरे, चला। गौवा में जिन ले जा, कुल लवंडवन ना नीच ही नहीं है, जानू। नहीं, नहीं, चला हाँ, ऊपर, ऊपर। चला। चला ऊपर, ऊपर, ऊपर। तोसे अगर कम करब ना, तबे तू कहू, जानू, हलबली दीदी। उपराऊ भरा जात है, तैसे पहले सुना, उपराऊ भरवा ले, चाहे गोहरी भरवा ले, जो बहनी, जो चार दो। चला। फेंक दे, दे हम बैगवा, जो। अरे राम। चला। और का? पानी ना पियब दीदी, बंद खाए का आवत है। अरे बोरा। जा बहनी, जा। चल बहनी, चला, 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 चला। दीदी, तू दीदी बैठा। चला, ठीक है, अब हमार बहन आ गई, हम अब टेंशन ना हो। ये रे, तो ये चला, तो ये करम, ये करम रे। हाँ, ये तरह है, सुना, हमार बाप खियौले है, तोरे तो औकात ना कि हमहू आले तो हैसन खा ले, लेकिन सब अगवाड़ा से तनेल होला, तोर बहिनिया पिछवाड़ा से तनेल होला। ना, बहुत किस्मत वाला पिछवाड़ा से होला। अच्छा, अच्छा, हम ना जानत रहे पिछवाड़ा से तनाला एक तरह, एक तरह। अच्छा, तोहरे घर में आले तो हमहू इतना रही, बस बंटारा तो झुराई के चुचुक के करे लगलू। तोहार लोन का ना टेंशन हम खाई गए दोनों जने का। देखा सास, देखा पतोहू के, खाली बुढ़ऊ मन लायक है। अच्छा, हाँ, बुढ़ऊ पास माल है ना, एक नाते लायक है। बुढ़ऊ लायक रहना, अच्छा, चला बहनी, खिंचाई जिन करा, अब रोटी पानी अपन खा जा, पिया जा रहा। चला, ठीक है। खिंचाई जिन करा, जाना लू, हमारी बोली गई है। हम जाने थे तू मजाक में। हाँ, चला, जा। जा, तोरा किस्मत गधा कलम से लिखल बा। चल, चल बहिन, चल। चल। तोहार इतना ऊपरी भार भारा खाया। झपक झन, भारा। हाँ, चल बहिनी। हाँ। जानू, करे बहिन, त लपा लप कमवा करत है हरिया हो, त लपा लप कमवा करत है, माना के पड़ी रे। जेतना, जैसा तोर पेटवा निकलल, जैसा तोर गड़िया निकलल, वैसा तोर पेटवा निकलल, वैसा गजब तक काम करते फरहरे रे। क्या बका? इतना ऊपरी दन से भर दे तो बाहर रहल ऊपरी तो नहीं, तो तोहर सास कहाँ की इतनी बड़ी गाँव ले का भरी उठावा, अब कहे झमक ले, पूरा बात बा। उठावे के, अब हम अकेले अकेले जावे। हाँ, ये बहनी, तू बहनी तोहर बियाह न दान, आ तू मोबाइल चलावत हो? चला, देखा अब कैसे जाए, हटा। अरे मोरी बप्पा, अरे बाप रे बाप, जवान इनकर बहिन आइल बाइन, देखे, मानक परी बड़ी करतबी हैं, हाँ? भले हमार दीदी ना करतबी हैं, का सब, लेकिन उनकर बहिन बड़ी करतबी हैं। चला, सही बात है, एक ना एक जौन कहाला ना, बड़की बहनिया ना करता, छोटकी बहनिया जो करतबी तो रहबा करा, सही बात है। देखा हो, वो बड़को ना, इनकर बहिन ना करती हमार जेठान, बाकी इनकर बहिन आइल है, खूब देखा लपा लप, लपा लप ऊपरी भरिन है, बड़ी करतबी लगत है बिचारी हो। ई ना दाजा रेसी करत बाइन कि बता कि नाहीं दीदी तू करा, नाहीं दीदी हम करी। एको ना दाजा रेसी दिखावत हैं, फटाफट करके धर दे। चला चल थई अब हम।